अबे बकलोल आदमी, नरदाहे, ए नरदावा, तोसे हम कुकुरमुत्ता के जड़ लावे के कहे रहन, कब लाओगे? अरे हकीम साहब, अभी परसोहिया तो लाए के दिए रहन, का भवा, खतम होई गए का? अरे बैल आदमी, तुहसे हम कुकुरमुत्ता के जड़ लावे के कहे रहन, और तू ई काव ले आहो? कुकुर के लेटरिन लाए के धई दिया हो हमरे सामने। हाँ, तो हम्में का पता, जहाँ कुकुर मूतत रहा, वहीं के नीचे से उठाए लाइन। हम्में लागा कि इहे हुए कुकुर मुत्ता के जड़। हाँ बेटा, तू जड़ी बूटी नाई जान पावत हो। अब्बे तुम्हें प्लेट में जौन है टट्टी लाए के दई दिया जाए, तो तुरंते तू गटक जाबो। हाँ हकीम साहब, जब पहचान नाई पाई थे तब का करी? हाँ बेटा, तुम पहचान कैसे पाओगे जब तुम्हारे दिमाग में गोबर ही भरा है? हाँ हाँ, काहे नहीं, तुम तो आइंस्टीन के नाती जो हो। ऐसन है नरदाहे बेटा कि तमीज से बात करो, चेला हो, चेला बनकर रहो। नहीं तो तमीज से नहीं बात करेंगे तो क्या कर लोगे तुम? बेटा, ऐसा है कि अभी हमारा खोपड़ी गरम हो रहा है और गरम जब हो गया ना, तो तुम्हारे चूतड़ पे चार लात मार के और घर से बाहर निकाल देंगे। काम धंधा एकदम बंद करवा देंगे और घर ही पे पड़े पड़े सड़ जाओगे। ऐसन सोचियो ना लियो हकीम साहब, नहीं समनवे तोहरे एक ठो दवाखाना खोलब और सारा तोहार धंधा चौपट हो जाई, यका जान लियो हकीम साहब। हाँ हाँ बेटा, जड़ी बूटी तो तू पहचान नाई पावत हो और हमरे दुकानी के सामने चला हो तू दुकान खोले। और उहो हकीमी दवाखाना, बताओ, जड़ी बूटी पहचानी में नहीं आवत है और दुकान खोली है। हाँ तो? हाँ तो नाई, जौन काम दिया हन, वका काम जाए पूरा करो, नहीं हमसे बुरा केउ होई नाई। अच्छा बस करो, ज्यादा लबर लबर ना करो, थोड़े सबर करो, बिहान तुम्हें खत्ती कुकुर मुत्ता के जड़ लाए देबे। अबे चूतिया महाराज, सबरे तो कर रहे हैं, कौन सा तुम्हारा मुंह नोचे ले रहे हैं? हाँ, मुंह नोचे के सोच भी ना लिहो। कल तो धकाधक, धकाधक, धकाधक बजा दिए थे, 50 रुपए के चक्कर में हमहू मार खा लिए थे। हाँ, तो तू कमवे लात घूसा खाए वाला करत हो, तब तोहार आरती थोड़ो ना उतारब। हकीम साहब, ऐसन है, आरती उतारो और चाहे ना उतारो, लेकिन आइंदा कबो हमें मारे के ख्याल ना लायो दिल में। काहे बे, चेले हो तो पेले तो जरूर जाओगे। ऐसन है हकीम साहब, हमरो मोहल्ला में है बहुत इज्जत, हमें सब मोहल्ला भर मिलके छोटा हकीम, छोटा हकीम कहत हैं, यका जान लियो, हमरो इज्जत आबरू कुछ है। अबे इज्जत गई तेल लेने, बदतमीजी करोगे तो फिर पेलेंगे, तब क्या कर लोगे तुम? करेंगे क्या, बस ऊपर वाले से दुआ करेंगे कि जैसे तू हमरे ऊपर लात घूसा बरसावत हो, वैसे केउ दूसर तुम्हें पेले। अबे चूतिया महाराज, तुम जैसे लोगों की दुआ ऊपर वाला अगर सुनने लगे तो तुम हियाँ काहे होते? तुम करोड़पति नहीं बन गए होते? अरे हकीम जी, हम्में बचाए लो हकीम जी। अरे हकीम जी, हम्में बचाए लियो, बहुत मारिन ही हकीम जी हम्में। हम्में बचाए लो हकीम जी, नहीं हम्में मार डरिहैं। अरे का भय बनवारी, काहे इतना रोवत हो भैया? अरे हकीम जी, कुल बहुत मारिन, मार मार के हमार मुंह सुजाए दीन। अरे बनवारी, कैसे? मार मार के। हाँ, ऊ तो देखात है, लेकिन मारा के? अरे साहेब, उहे मारिस। कौन, तोहार दुलहिन मोटका देवी तुहे मारे ही? अरे नहीं डॉक्टर साहेब, वो मारा है डॉक्टर साहेब। अरे वो कौन, तुम्हारी सास तुमको मारी है? अरे नहीं हकीम साहेब, वो मारिस। अबे चूतिया महाराज, कुत्तन की घतिन वो वो का करत हो? साफ साफ बताओ, नहीं तो अब्बे हम बजाए देब तुम्हें, तब अब्बे चिल्लाबो औरो। अरे नहीं, वो रोशनी का बाप मुझको मारा, बहुत मारा, कुत्ते की तरह मारा हकीम साहब। अच्छा, वो काहे मारा? अरे हकीम जी, वह दिन हम आपके पास आए रहन आँख के दवाई लिए, तो याद करो हकीम साहब, आप का बताए रहे हो हमें? हाँ हाँ, याद आ गया, हमको याद आ गया। हमने तुमको ये बताया था कि अपने घर के सामने आप निकल के और दोनों आँख जो है एक बार बंद करो, दूसरी खोलो, एक बार, मतलब दोनों आँख से तुम आँख मारो, रोशनी आ जाएगी। हाँ तो हकीम जी, हम आपका बतावा गवा नुस्खा पर काम करत रहन। हम अपने घर से बाहर निकल के और दोनों आँख दबावत रहन, यानी कि आँख मारत रहन। हाँ, तो क्या हुआ, आँखों की रोशनी आई थी? अरे हकीम साहब, आँखों की रोशनी तो नहीं आई, लेकिन अंदर से रोशनी का बाप जरूर निकल आया। अरे तो हकीम साहब, लातन से, चप्पल से, जूता से, बेलना से बहुत मारिस, बहुत मारिस साहब, हकीम साहब, बहुत मारिस हम्मे। हकीम साहब, मारत मारत हमार पूरा मुँह सुजाए दीस हकीम साहब। देखो हमार माथा फूटि गए, हमरे आँखी के लगे लाग गए हकीम साहब, हमार आँख करिया होइ गए। लेकिन ऊ काहे मारा? अरे हकीम साहब, वका लागा कि हम वकरे लड़की रोशनी का छेड़िथन, यही के नाते हकीम साहब बहुत मारिस हम्मे, लथियर लथियर मारिसि हकीम साहब, लतियाए लतियाए मारिसि हम्मे। वही हमार कुल कुल करम होइ गए हकीम साहब, हमरे तो लैट्रिन पेशाब तक डँड़ियाइ गए वकरे घरही बहरवा। अरे हकीम साहब, अइसन मेर मारिस कि एक तमाचा मा हम तीन टप्पा खाएन हकीम साहब। अरे बोलो बे, कौन है यूपी वाले चाचा हकीम? अरे भइया, तू के हुओ? हमार नाम है इंस्पेक्टर पप्पू पेले। अच्छा, तब वह देखो हकीम जी बैठा है टोपी लगाए। हकीम जी, अब हम चलित हन, नहीं तो बाप रे बाप, आइ गए यहूँ हम्मे कूटी धइ के। हे हकीम जी, कैसे कैसे नुस्खे बता रहे हो लोगों को? अरे नहीं भइया, तुमको कोई गलतफहमी हो गई है। अच्छा, हमको कोई गलतफहमी हो गई है? रुको, बाहर निकलो बेटा, तुमको बताते हैं, इधर आओ। जैसे तुमको हकीम पता है कि कानून के हाथ बहुत लंबे होते हैं, ये तो सुने हो तुम, लेकिन एक बात और जान लो कि हाथ के साथ साथ कानून के शरीर भी बहुत लंबे होते हैं। अभी देखो हम तुमको वहाँ से कैसे खींचते हैं। लो ससुर के नाती, लो, लो। हड्डी टूट गई साहेब, अब तो हमें खुदे हकीम के लगे जाए के परी। अरे बाप रे दादा। हकीम हो के इतना बड़ा बेहुदा काम करते हो, तुमको शर्म नहीं आती है? तुम्हारे पास लोग जो आते हैं दवा कराने के लिए और तुम ये सब सिखाते हो उनको कि किसी के घर के सामने जाओ और आंख मारो, ये बदतमीजी हुई तुम्हारी। अगली बार सुधर जाना, नहीं तो इतना मार मारेंगे तुम्हारी चमड़ी निकाल के उसमें भूसा भरवा देंगे, एक बात जान जाओ हकीम जी। और थाने में इतना बंद करके तुमको मारेंगे, इतना मारेंगे कि तुम्हारी हड्डी पसली एक हो जाएगी। सुधर जाओ हकीम। आज हमरो इच्छा पूरा होइ गए, पाइ गयो हकीम जी, मजा आइ गए। दोबारा ऐसा काम करते मिले तो तुम्हारी हकीमीगिरी तुम्हारे अंदर छोड़ देंगे, एक बात जान लो। और तुम्हारी जो है दुकान सीज करवा देंगे, ताला लगवा देंगे तुम्हारे दुकान में।